साफ सफाई कइ देई, पूरा साफ होइ जाए। यहीं बढ़िया से गोबर सोबर पाथी न उबई है, जगह बनी जाए, कुल घेरान बा। ए मम्मी, जात ही कॉलेज। अरे बिटिया, खाऊ अउ नाई तब से कॉलेज? नाश्ता तो करे है ने। रोज तू खाना नाई खातू, पता नाई काउ खाई के आवत हू कॉलेज में से। तोहे पिज्जा बर्गर अच्छा लागत है, घरे खाना तो जमत नाई। रोज जाबू कॉलेज, उही से पेट भर भर अउबू, घर कनवा के खाए? जानत हू पापा तोहर परदेस हन, माई बिटिया बाई, तोहन बिदत बनइत है खाना पीना हर एक चीज। दाल चावल नाई जमते मम्मी, भुजिया उजिया। हाँ, नाई जमते तोहे, उहे रोज पिज्जा बर्गर, अतड़िए सड़ जाए एक दिन देखबू त। खाई खाई के खराब कई आवत हू लीवर सीवर। एक त तनी छुनमुनई है, धाई कोहड़ा न खाबू, पटर न खाबू, भिंडी न खाबू, काउ खाबू? सरक का तरई लियाई तोहे बिदे। उहीं देखा, एक चाची बा तोहरे बगले, उनकर लड़कन ई कुल खाए बिने सेहकत हेन। अउर तोहरे कुल चीज भरा बाटे त चुनमुनिया भई हऊ। जाए दे, ओसे हमसे ना मतलब। हाँ, पैसा ना देबई, अब जिन कहू पैसा दकी जाब वही चाउमीन चाट ई कुल खाबई। काहे ना देबू? केथा बिने देई, एतना बढ़ाबा, घरे खाना नाई खवाता। जाए दे, तब रखे है काली के 50 रुपये, उहे जाते कुछ खाई होई लेबे। कुछ खाई लेबे, कवन जरूरी बा? पैसा बचा रहे, थारे गड़े काम नहीं आए। कल का कापी किताब घट गया, प्रैक्टिकल होए वाला बाटइ, ओम्मे पैसा लागे, एग्जाम आई गवा बा कपारे पे। त लागे त दुहू न। ननियौरे चले एक बा तोहरे। चलो वही मस्त मामी ओमी हईन, तोहू के लिया चलब, कम से कम कपड़ा त देही। बड़की मामी एक देही, छोटकी मामी एक देही। हमहू के साड़ी मिले, नानी तोर बिदाई दे, सरसों लहसुन कुल बोए रही, पियाज बोए बा, कुल होए लइके आवा जाए ना। ठीक बाटे मामी। हाँ, त पहिले तोहार एग्जामवा होइ जाए, छुट्टी होइ जाए, तब चल जाए। ठीक बा, त जाई आज पता कइले कई तारीख के है। हाँ, जा पता कइले। ठीक बाटे। हाँ, जा, सीधे मुँहे जाऊ, सीधे मुँहे आऊ, इनाक नान मटक्का करई लागी। देखा तू सब केतना कहत है, तोहार बिटिया उड़ता, लवंडा लइले घूमत, हम मानित नाई। कौनो लड़किया छोड़ऊ हमरे बिटिया के चला जाए, भतार गड़ऊ लागी जर जइही, सोचिही सब इनकर भतारई है। अरे पूछा केहू के संगे न जाए, त उड़ के जाए का? जन हमार बिटिया गाड़ी चलाई लेत है, 7 बजे के परीक्षा रहत है, इतना सबेरे किया चला जाए छोड़े बिदा। अब कौनो मनई से कहि देबे छोड़ देत हन, त देवरान जेठान हइन भतार के गाड़ी कहीं सब इनकर भतारई है। ये सब ऐसे जरत रही, एक दिन हमार बिटिया न सरकारी नौकरी पाई जाए, त सब देखत रह जइही, कितना मस्त हमार बिटिया पढ़त लिखत है। ये सब ऐसे देख के जरत रही। इनकर से भतार जावा करे, छोड़ देवा करे ने, सब हमरे बिटिया के भतारई होइ जात है। इन्हीं से देखा नाई रहा जात है ने, सोचत ही एकर बिटिया कैसे पढ़त लिखत बाटई। चल अब साफ होइ गवा बा, अब इहीं लियावत ही गोबर धई देब चरचोत पात खटाऊ। चलो जल्दी से कॉलेज चले के बा, लेट होता टाइम। कॉलेज चले के बा? जौनपुर चला कहत रहू कि चलब घूमे ने। तो चलबई करम त का हल्ला करबा का? अपने मम्मी से तो कही काहे कॉलेज चलबई। टिफिनिया मैगी वैगी ले है? रोज तो हम मैगी पास्ता लिए के चपावत है, हमें देखत है कैसन होइ जात है हम। तू चाहे जैसन होइ जा, मैगी न ले होबू तो चला, तो हम कौरबो करम। कहे तरह जौनपुर ले चलब, तोहे पिज्जा बर्गर खियाइब। पैसे लियाई है? हम केथा क पैसे देई? कुल हम ही करब का? तेल खर्चा कई खाली ले ही आवत, देई ना आवत। ले आवत, देई ना। चला, तोहे खूब लूटब। चला, उ तो पता ही चले के लूटे। अरे बाप रे बाप, बहुत उड़त हइन, उड़न बाज चिरई भए हइन ना जेठानी के बिटिया। ई तो वैसे हबै कि रोज 18-18 भतार बदलत है। अब हम छोटका के बोलाइत है तब तो मजा आए। ए छोटका, और जाए, एन्हे तो यस उड़न बाज चिरई बनाइब ना कि उड़ जइहें, पतो न लागे। का जनी कहाँ छोटकी रहि के ओका गुड न्यूज़ देई। छोटका, इनका रोज एक एक ठे भतारई मिल जात बा स्कूटी से छोड़े वाला। अब हाँ जाए जेठानी से कहब, वही हाथी त और हइन, कहिए तू पहिले आपन देखा, आपन देखा। हम लोग के तो नाय केहू मिलतै कि हमहू केहू छोड़ी आवे, ऐसे थोड़ी केहू केहू छोड़त है। जरूर ई कुछ न कुछ करत हो, एकर भतरे हो तबे छोड़त है का स्कूटी से। का भा दीदी, का बोलावत हौ? अरे बहिनी, का बोलावत है का? देखत हौ जेठानी के बिटिया स्कूटी से नया नया भतार लइके उड़त हइन। ई क्या कहत हौ तोहऊ ने? चुप रह तू, सही कहत है। हम यहीं से छुप के देखत रहे हैं। हमका देखी कहाँ जात बाटन बहुरी। जात रही है, स्कूटी से चली गइन है। अच्छा, कहत हन कॉलेज जात हई है। हाँ, कॉलेज जाए के बहाना 18 से भतार लइ घूमिए, कॉलेज जात हइन बड़का। तब का करबू तू? दीदी के बताई देने। कैसन दीदी के बताई देई? अब हाँ जानत हू, जाब बताए त कहीं तू आपन देखा, आपन देखा। हाँ, इहो तो बा, इहो तो मुँहे के बात छोड़ लेथिन। छोड़ तो लेबे करथिन मुँहे के बात। जाए दे, उनकर बिटिया जे सुड़ी बाटे ना, हम तो मिलके और उड़ाए जाए। जानत हो, अच्छा भा उई कुल काम करत बाटे, हम लोग के तानो मारे के मौका मिली गए। तब का ना, जिंदगी भर उन्हें ताना मारब। और का? हे दीदी, एक काम करे हो तू, वीडियो बना लिए हो तू। तात तेरे की, इतना दिमाग रहत, अभी यहाँ पे खंजाटी में कहाँ फोन लाइक घुसी रहे। हाँ, सही कहत हौ। तू त मूस भई रहत हो, इहाँ उहाँ लुक लुकात रहत हो। अच्छा, मूस ऊस का छोड़ा, जा तू खाना वाना बनाई ले, ठीक बा? ठीक बा। हाँ, जा। चला, अच्छा भा, कम से कम एक ठो अभी गलती पकड़ान बा, अब इन्ना हम मजा चखाइब। बहुत उड़ी रहथिन ना, उड़ाए। बिटियो हमार पढ़ाई चली गई बाटे, अब आए 3 बजे, तब से सोचत ही कुल काम धंधा कइ के निपटाई देई, अउ अपने बिटिया के एक काम न करई देई। जब हमार बिटिया कामई करे त पढ़े लिखे कब? जरूर हमार बिटिया पढ़ लिख के ना एक दिन कलेक्टरई बने। ये सब जवन जरत हिन ना, तब इनकर से एक गाँड़ई जरे। इनकर बिटिया त नकबुल्ली चुआई चुआई टहरत हिन दुनौ। गाँड़ी क चड्ढी हमेशा खसकी जाए। हमार बिटिया बड़ी बा, पढ़त लिखत बा, देखहु में सुंदर बा, ये सबे जरत हिन। हमेशा हमरे बिटिया बिदा चार ठे रिश्ता खड़ा रहत है, कब बियाह कइ ली, लेकिन जब तक हमार बिटिया नौकरी न करे, तब से बियाहइ न करब। इही बुढ़वाऊ बिन्हन का फाटइ, ऐसे करेजा फाटे। चली अपने सैया के फोन लगाई लेई, पैसा कौड़ी नाई बाटे, राशनौ खतम बा, ओकर पेपरौ निचकान बा, पैसा मांग लेई। ए नदी के गाड़ू न जल्दी उठउबो नाई करतन। हेलो। हेलो। सैया नमस्ते। का नमस्ते? का थई पगरिया आए तोहार? बस ये बिना फोन के हऊ? जब देखा तब पगरिये बिना फोन करत हू, महीना में एक्कौ दिना हाल चाल ले बिना नाय फोन करत हू। अरे राजू, ऐसे तू कैसे कह दिहे? अबे काल हाल चाल तोहार दिन भर लेहे, परसों ही न कहे रहे पैसा बिदे, तब से त आज कहत ही। हाँ, एक दिन अतरा देख कहत हू। हाँ, बिट्टी के परीक्षा निचकान बाटे, पैसा के जरूरत रहा, हम कहे मांग लेई। और बिट्टी कहाँ ऑनलाइन रहत रही रतिया में 2-2 बजे तक? कैसन ऑनलाइन रहत है? व्हाट्सएपवा बतावत है लास्ट स्क्रीनिया 2 बज के 19 मिनट, कभौ 2 बज के 38 मिनट। कहाँ इतना बतियात है? हाँ, तो मोबाइलिया से पढ़त है ना। तो व्हाट्सएपवा में पढ़त है? व्हाट्सएपवा में नाई, ऊ पढ़त है ऑनलाइन, ओकर टीचर लोग सब कन्नी कवन जूम ऐप है, वही वीडियो कॉल होत है, वही कुल पढ़ावत है, और नेटा चालू रहत है तो ऑनलाइन देखावत है। देवरान जेठान तो जरता ही रहिन, तो हऊ जरई ले आ गए है, सोलगत रहत है। देवरानी जेठानी के का दाज लगाए हऊ, जवन देखत है, उ बतावत है, वही बाटू ढंग से रखा। उन्हन ओइसे जरत सोलगत रहथिन, तब से तो हऊ इतना जरत सोलगत है। अच्छा। अच्छा, जर जात है, पढ़त लिखत हऊ। देखा, देखा, देखा भतार की गाड़ी के, देखा कैसे गई है झटकत की। अरे छोड़ तू। छोड़ तू, एखे तोहर भयउ बाटइ, यस झटकत आटइ कि हाँ, लुगा झटक के भगिन है सटकत की। छोड़ा, जाए दे, तू उन्हन चक्कर जिन परा करा, अपन काम करा। इहे तू जाए दे, जाए दे करत है, इहे नीक नाई लगतइ। हमार बस चलइ न, तब हाँ नोच ले इनकर सड़िये। नाही, नोच नाच जिन ले, सब जने मिल मिलाए के ढंग से रहा। मिल मिलाए के का रहबे, इतना दिने मिल मिलाए के रह के पछता नहीं जाना, तो हई नगद होता त का करई? हमेशा कहबा छोटके भाइन के लइके चला, लइके चला, उन्हन अलगे होइ गयन, तू आपन गांड पटकत है बम्बई में, जिंदगी भर कमाई कमाई ते दीहा का उपाया न दिग्याड़ू। अलगे का होइ गयन, खाली खनवे पीनवन अलगे बनत, बाकी कुल एक्के में। का एक्के में? साबुन तेल कुल अलगे होइ गया रहा 10 साल पहिले से, क्रीम पाउडर उनकर लइ ले त जरि जात रहिन। अब खाना पीना अलगे बा, काऊ एक में बा? खेतउ बा एक में, करत जाबे आधा आधा बटे, काऊ एक में बा? त धीरे धीरे बोल। हाँ, अबे धीरे न बोलत ही। ऐसा लागत हम ही झगड़ा के है। झगड़ा नाई करे हई। हाँ। पैसा भेजा, ओकरे बाद झगड़ा होए। हाँ, नहीं ते। हाँ, ठीक बाटे, पैसवे बिना करे रहू ना, रखा बा, हमार देत है। 5000 लगाई, संझक जाब नहरवा पे अंगूरी लगाई के लई लेबई। हाँ, नौलखा हार बनवाइबू। नाही, हार तोहरे राज में ना बनवाई पाउब। या छुच्छे त कान बा, कहाँ झुलावत अही? देवरान जेठान सब सोने के पहिन पहिन, रोज मैचिंग पहिन पहिन उड़त अहिन। हमरे जिंदगी तोहरे संगे जुझुआत जाता, जरत रखा। नदी के गाड़ू, इनसे बोलब बेकार बाटइ। पैसा भेज दई, नहीं 3 दिन ब्लॉक कइके रखब, फोन ही न करब इनका। का करब? अबे गर्ज बाटइ त सैया सैया कहि दे, नमस्ते कहि दे। चली काम धंधा कइ ले, हमार बिट्टी आवत होए, इन्हन भतार गाड़िन त जरता ही रहथिन देख के हमें। बाबू पहुँचे घरे तू? बाबू? कैसे तू आज हमें बाबू कहत हऊ? रोज नाई कहित का, ऐसन बोलत है? पक्का कौनो बात बाटे, नहीं तू जल्दी बाबू नाई कहत हू, खाली झगड़ा करत हू। अरे नाई करेजा, काल हमार रिचार्ज खतम हो जाए कह दी है। हाँ, तैसे कहा ना कि रिचार्ज खतम हो जाए कह दी है, तबे त हम कही कैसन बाबू सोना कहत हऊ। रोज नाई कहित जौन ऐसन बोलत है तू। रोज कहाँ कहत हू? कहित ना बाबू बेटा ही ऊ नाई करित तोन से हम। बिट्टी। का भा चाची? कुछ ना, कहत है थोड़ा सा हाल चाल लइ ली, के रहा है? ऊ हमार एक ठे दोस्त रही। अच्छा, दोस्त रहिन हैं। देखा बिट्टी, भले से तोहरे मम्मी से हमार लड़ाई झगड़ा भय बाटे, लेकिन तू हमें आपन चाची समझू, हम तो तोहर सखी सहेली हई, हमसे जिन कुछ छुपावा, जरूर कउनो बात बा। नाही चाची, अइसन कउनो बात नाई बाटे। अच्छा, अब हमही झूठ बोलबू? अरे यार, हमें अपन सखी सहेली समझा, तोसे कह दाएं कही। के रहा है फोनवा पे? ऊ हमार बॉयफ्रेंड रहा। अच्छा, बॉयफ्रेंड रहा है? वही तो हमहू कहे, कैसे कैसे बतियात हऊ, काउ कहत रहिन हैं? काउ कहत रहन, आए रहन लेवइ ने। हाँ बिट्टी, उहे हम देखे रहे, वही दिनवा जौन स्कूटिया से रहा, उ तो बहुत हैंडसम बाटे। त हमार पसंद है चाची, त अच्छा रहे ने। हाँ, उ तो हम जनते हैं बिट्टी, तोहार पसंद बहुत नगद बाटे। बतार के गाड़ो, अब मजा आई ने, और चढ़ाई बढ़ाई और खोद खाद के पूछी। अच्छा बिट्टी, कहाँ गए रहे वही दिनवा? कॉलेज गई रही। कॉलेज गए रहू है? हाँ। अब चाचिए से कुल छुपौबू, भले से हमार बियाह शादी होइ गए बाटे, जैसे हमरे बॉयफ्रेंड ना रहन, हमरे नैहरे में 10-10 ठो बॉयफ्रेंड रहन। गए रहे चाची जौनपुर घूमे। अच्छा, जौनपुर गए रहू? हाँ। कुछ खाइन, खवाइन पियाइन कि नाय? बहुत खर्चा करत हन हमरे ऊपर। हाँ, तब तू पटायन हऊ। काल तोहरो बिदा पिज्जा लइके आई। हमरे बिदा पिज्जा लइके अउबू? तब का? हाँ, लइके आऊ ना। मगर चाची, तू केहू से बताऊ जिन हमरे बारे में। चुप रह तू बहिनी, हम तोहार चाची हई, कहे तो हम तोहार सखी सहेली है, तू ओकर टेंशन जिन ले, न बताइब, केहू से न बताउब। तू एकदम निश्चिंत रहा ओके विषय में। हमरे मम्मी से तोहार जमत ना है, उही के नाते हमरे डर लागत है। यही लिए भतार गाड़ो तोहसे पूछत है, मम्मी के नाई हमसे जमत। हाँ बिट्टी, उ तो हम कुल जनबे करीत है, ओहमा कौन नई बात बाटे बतावे वाली? तू इतनी नगद हऊ, तोहसे ना झगड़ा झंझट भय बा, तबे तोहसे आके पूछे, हमके बिट्टी हईन, हाल चाल लई लेवे के चाहे ना। केहू तो रहे जे सखी सहेली रहे, सब डंडा लइके खदेरे रहत, कैसे तू बातचीत कहबू कुल? उहे तो चाची, केहू समझत नाई। हाँ, सही कहत हऊ। तबे त हम जाने भतार गाड़ो घरे खर्चा वर्चा कैसे चलता, कुल इनकर बॉयफ्रेंड खर्चा उठावता, यही लिए तो। ठीक बा चाची, जाई ना, आए है कॉलेज से, मम्मी से एको बार मिली ना आई। हाँ, हाँ, जा तू जा। ठीक बा। अरे वाह, जना ई तो एकदम पगलेट बाटे, कुल बतिया अपने आपे बताई देथिन। अब इना भतार गाड़ो का और चढ़ाए चढ़ाए और लाइन मरवाउब की। बिटियवा हमार पढ़ के आइ गई, लेकिन अबे तक खाना पीना नाई खाएस। एकर त बेलई नाई होतई। हवा चलई त उड़िन जाए माई। बनई बनई के धई देबे, काजू बादाम लिया के धई दे हई, सेब संतरा गांजे हई, का मजाल है खाई लेई। बिट्टी, ए बिट्टी। का भा मम्मी? का भा मम्मी, पढ़ के आऊ, खाना पीना नाई खाई के? हमरे भूख नाई लगी, तू जो खाई ले। तोहरे कहिए भूख लागत है? ठूस के आई होबू पिज्जा बर्गर। खाए ना रहे, थोड़ बहुत दोस्त कहिन चला खाए ला, खाए ला, नाते चली गए। कवन तोर दोस्त है नहीं बतियवा उत के खियाई देत है, कितना बाढ़ के करे। तोहे रोज पिज्जा बर्गर खियाई देता, उनकरे मौसी केतना पैसा बाढ़ बा। अउ कैसन तै कोने अतरे जाए बैठत है, देखत है तो का कोने ये तरह निक लागे, धाई जंगले में चली जावे, बगिया में बैठबे, धाई वहीं कोने जाबे, धाई वहीं कोने जाबे। करे मम्मी, चाची बोले तो बोले, तै कैसे बोला तो कोन अतरे जात हन बिटिया? तोर चचिए तो का मिठान बा त जाते काहे नु चचिए के लगे रहो। देख के त भतार की काटी हमेशा जरता ही रहत है। अउ चाची से अपने दूरे ही है, जानत है ना कितनी बड़ी छिनार है उ। कहाँ जाई फोन करे लगी हम, जब से हर के हऊ जाई तो इतना ही। हाँ, जाए के जरूरत नाई बाटे। एक त एक हमरे वारिस बाटू है, न बेटवा बाटे, न और बिटिया बाई, न अकेले तो हईन बाऊ। तोहसी बिटिया बहुत सपना सजाए है। हे बिटिया, अपने घरे लाल बत्ती वाली गाड़ी आए कि ना आए? आए। पढ़बू लिखबू ना, कलेक्टर तू बनबू ना बिटिया? जब बनब मम्मी तब बनब, अब्बे थोड़ी न बनत है। देखा तू हमें यार माने पानी फेर देता हूँ झट से। कितना सपना सजाए हई। तू खाली पढ़ा लिखा बिंदास, पैसा कौड़ी के जिन डेरा, गहना गुरिया कुल बेच के तोहका पढ़ाउब। पापा कहे रहे 2000 रुपये भेजे, भेजन स्कूले में लगा बाटे। बिटिया तोहरे पापा से कहत रहे 5000 लगाए देबे, लगायन नाय। रुक भा खतवा चेक करी थे तब देखी। हाँ, कह जल्दी से भेजई। ठीक बाटे, भेजे होही त देब तोका, सजवा के 2000 लई लेहे, जाए आपन दई देहे, कहत रहे प्रेक्टिकले में लागे। हाँ। हाँ, रुक देखी, अच्छा मैसेज आई बा। ठीक बाटे, जा। यही बहाने उ नदिये गाड़ा क हम दई दे, उ तो खाली हमके होटले में ले जाए, ले जाए, कुल खाए ले, और कहे, "बिल पे करा, बिल पे करा", बेइज्जती तो हमरे ही करवाए देत है। ओकर नदिये गाड़े तो कुछ निकलत नाई, कहे खाली कि, "हे जान, आज इतना पैसे दे दे, इतना पैसे दे दे", कहाँ से हम लिया के देई उन्हें? भतार ओहन देई था हम उन्हें। जीव एकदम जार देत हन हमार उ त। एक्के चचिए हमार हईन, इतनी नगद के हईन। और माई त हमार कौनो फीलिंग ही नाहीं समझत, प्यार मोहब्बत का होत है एकरे नजर में कुछ बटबई नाहीं किए, अपनो करे नाहीं हईन, त का जनिहैं कि प्यार मोहब्बत का होत है। जाए दे छिनारी के, इनके छोड़, चाची से कहब अपने बियाहो करवाए दें, करवाइन देइहैं, इनकर का हो, जाए दे। हाथ होथ पोछ लेई, बर्तन सर्तन माज चुके। हे छोटका। का भा दीदी? जानत हऊ, एक ठो और गुड न्यूज लइके आए हई। का? जेठानी के बिटिया ना, वो वही अमवा तरह बतियात रहिन अपने भतारे से। तो का भवा बतियात रहिन? अरे बहिनी, तो का भवा, कुल खोद खोद के पूछे, कुल बात उटुक नाइन। अच्छा। कब मिलत हिन, काव करत हिन, बॉयफ्रेंडे से बतियात हिन। अच्छा दीदी, तो हम वैसे ही हो, हरका करे ने काकरे बतियाई देत हू, जब देखत हू तू। अरे बहिनी, काव हरकी, जानत हू, कहे है ना, कल हम तोहरे बदे पिज्जा मंगवाउबे। बाप रे, अब हाँ तोहरो बिटिया के संगे ऐसे केहू करई तब? चुप रह तू भतार गाड़ो, कैसे हमरे बिटिया के संगे केहू ऐसे करे? कहा था हम तो पिज्जवा खड़े मुँह में भर लेबे। हाँ, तो तला ऐसे ही हवे क्या रो? तोहे कहे है, तोहे इतना बुरा लाग है और उनके माई कितना बुरा लागत है, सिखावत हो कुलिये। हाँ, भतार गाड़ो जैसे लागत कि हमार बिटिया उनके बिटिया के जैसे बाटे। हाँ, ता बिटिया बहुत निक बा, कान नाक चुआवत रहत है। हाँ, तू चुप रहा, तो हम सोचे चली गुड न्यूज दे दी, तो तू हमरे ही बिटिया के ऊपर चढ़त हऊ, नाक चुआवत, ई करत, ऊ करत है। हाँ, वह जा छिनकत है। जा साफ कइ दे, छिनकत है। जा तोही साफ कइ दे। कुछ तोहे बतावे आवा, तोहर जर सुलग जात है। तैसे गंदी आदत सिखाबू तो जरे न मनई। कैसन गंदी आदत सिखाई, जब उ छिनारी खुदे कूदी है आग में, तो का उन्हें बचाई का? हाँ, नहीं बचौबू न। अच्छा जा, कपार जिन खा हमारी यहाँ के। कैसन कपार जिन खा कहत है, जब लड़ाई झगड़ा होई, ताना वाना मारे में अच्छा रही, तो तू समझतू ना। हाँ, तू तो ताना ही मारे बिदा पैदा भई है यहाँ जमीनी पे। हाँ, वही बिदा पैदा भई है। हाँ, फिर जाता बॉयफ्रेंड के साथे, हम तो चले। हाँ, जा, जा। कुकुर से लुकलुकात रही हर जगह है। जा पछतावा करबू, जन चढ़ात बढ़ावत हऊ, बाद में तोहरे ही नाम आए। कैसन तू हमार फोनवा ना उठावत है, कब से हम लगावत है ते? तब तक लाइक जौनपुर घूमा, पिज्जा बर्गर खियाए है, खाई लिया, भर लिया हमरे पैसा के, तब तक नाई कहा ब्रेकअप कइ लेब तोहसे। आज तू हमसे कहत है ब्रेकअप कइ लेबै? कैसे कइ लेबा ब्रेकअप तू? अपने माई से झूठ बोल बोल पैसा तोहरे ऊपर खर्चा करे है हम। जा रख दे। बिट्टी, हम तो तुम्हें पहिले ही महसूस कर लिए, तू बहुत दर्द में बाऊ ना। का बताई चाची, नदी गाड़ा सबेरे कहे से इतनी बेला ब्रेकअप ही कइ लिहेस। कैसन ब्रेकअप कइ लिहेस? पता नहीं केहू मिला होए ओके दूसर। अरे बिट्टी, हम तो जनबे करित, आजकल के लड़का है ना, बस खाए पी लीन, टहर घूम लीन, मजा लइ लीन, ओके बाद ब्रेकअप। ओकर टेंशन तो जिन ल्या, एक ठे ना तोहरे बिदा हम 10-10 ठो लड़किन के लाइन लगवाई देबे। सही में चाची? हाँ, और तब का, एक दिना हम तोरे साथ में जौन फोटोइया डाले रहे ना, हमरे नैहर के एक ठो लड़का बा, कहत रहे, "बुआ, ई इतनी चौचक बाटे, यही से हमार सेटिंग कराई देते।" सही में चाची? हाँ, और ई जौन तोहार जुल्फिया खरहवा यस उड़त है ना, ओह पर तो एकदम फिदा हइन 10-10 ठो लवंडे। हम इतनी नगद के बटवई करी। हाँ, बतार गाड़ो बानर यस हऊ। हाँ बिट्टी, हम तो जनते रहे तू बहुत नगद हऊ। एक्के तोहई बाटू चाची जौन समझत हो, मम्मी त कौनो काम के नाई बाटई। हाँ बिट्टी, हम तोहरे हमजोलिया है तो हम समझित है। जैसे लागत रहा हमरे नाई बॉयफ्रेंड रहिन, हम ना समझबे तोहार फीलिंग, हम कुल समझित है तोहार बात। सही बात चाची, तोहरे रहन तबे तू समझत हो। हमार मम्मी पहिले जमाने में शादी होइ गए रहा, का जाने उ बॉयफ्रेंड के मतलब का होत है। छोड़ तू अपने मम्मी का, कहत है ना, हमरे नैहरे चलू तू, तोहार हम सेटिंग करवाइ लेब, पहिले घूम फिर लियो, कुल कइ लियो, ओके बाद तो बियाह होते रहे। बियाह करवाई देबू? हाँ, पहिले घूम फिर ले, कुल कइ ले, ओके बाद तो बियाह करवाइन देबै हम। ठीक बा चाची, तू बहुत अच्छी हऊ। अच्छी तो हम हबै की। अपने चाची पे एकदम पूरा फुल भरोसा रखा। तबे तोहरे लगे आई थे चोरी चोरी मिले, मम्मी केतनो हरकत रहई। और का? कहत रही जाऊ जिन, उनसे बोलू ओलू जिन। हाँ, तोहर मम्मी भतार गाड़ो वैसे हइये है। कहाँ गए रणवा? हम जाते चाची, मम्मी हमार बुलावत हईन। जा, जा, जा भतार के गाड़ो, तू तो वैसे उड़नबाज चिरई रहे, तुम्हें तो यस उड़ाइब, यस उड़ाइब कि हवा न लागे। अब तोहरे मम्मी के समझ में आए, सोचत रहे हम अपने बिटिया कलेक्टर बनाई देब, कलेक्टर का इन्हें छपरसियो के नौकरी न मिले, यस इन्हें बर्बाद कई देबै हम। आई जाओ, नहीं तो गड़सवा लाए बाल ही ने उबई। चौड़रा मारत हूँ गली गली। कवन जरूरी बरे पेड़ के तरे जाए के वहीं बैठी है? का भा मम्मी? का भा मम्मी? का करता है वहीं देखे तोर चचियो वैसे गइन है। ओ चली गइन खेते कोरी, हमें क्या पता? तोहई क्या पता? कवन जरूरी बा वहीं बैठी हऊ? ऐसे हवा लेत रहे, इतना मस्त हवा चलत ताटे वहीं पेड़ के तरे। हाँ, कुल छोड़ है, देख तोर पापा पैसा भेजे हैं, या मैसेज आइबे 5000 का। हाँ। त चल तोका 2000 दे देई, जो अपन काम कइले, जौन तोका काम रहा। ठीक बाटे। हाँ, ना? हाँ। हाँ, चली जाए, अपन पढ़े लिखे, अच्छे से मन लगाए के पढ़े। चाची लोग के जौने छाती पिराए ना। ठीक बाटे, तू जा, हम आवत है, निकालत रहा पैसवा। हाँ, ठीक बा। जब से चाची कहे बाटिन, उनकर नैहरे के लड़किया कुल हमरे ऊपर एकदम दीवाना बहन, तब से तो एकदम हम पगलई होइ गई बाटी। कनी काव बाटे हमरे अंदर कि इतना लोग हमके देख के पगलाइन जात हन। इंस्टो पे इतना लोग हमें फॉलो करे हन कि पुछबई जिन कर। रोज के नंबर दे दे, हई दे दे, हऊ दे दे, मगर हम तो केहू भावई नाई देत। और चाची एक खेत पटाक देबई कनी, उहिस बियाहो करवा दी, कौन जरूरत है हमें दूसरे के, मजा लेब उही से आपन। इहे अच्छा मौका बाटे, मोटकियो नाई देखाता, ओकर बिटिवा या टहरता। ए बिट्टी, यहाँ आवा तो। का भा चाची? अरे बिट्टी, जौन लड़कवा के बताए ना रहे, धाय धाय इतना टिपी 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 फोन करता, ले थोड़ा बतियाई ले तू। देतुन चाची। हाँ। हेलो, का यार, और कैसे बाटे? हम ठीक हई। खाना वाना होइ गया? फोनवा हटावा थोड़ा। कहत है ना, एकरे बहुत पैसा बा, 5000 मंगउतू। 10,000 मंगाई लेत हई। हाँ, पाँच तू ले लू, पाँच हम। हेलो। छिनारी के ही बहाने हमरो लई जाए। कहत रहे ना, 10,000 रुपये भेज दे यार, बहुत जरूरी काम बाटई। अच्छे, ठीक बाटई। कहा तबे भेज देबई। अच्छा, ठीक बा। और कहा चुम्मा दे हमन। तो का भाई, दई दे तू न चुम्मा। हम ना देबई। खियाई जाए का तोहार रोटिया, चुम्मा ना देबू? हम ही दे देई का चुम्मा? कौन सा देखा त नदी गाड़ा? पाया हो चुम्मा? कहत बहुत मीठ रहा। ठीक बा। चला ठीक बाटे, पैसो भेज दिहे ना, रखत एबे जाते कुछ काम करे, हमार मम्मी आवत होए लगता है। ठीक बा। आ तुहू बाटू बिट्टी, एक हाथ और देख रहा, ऐसे कहबू तब तो फुटी कौड़िन तुहे भेजे। काव? चुमुआ एक हाथ और दे दिए हो तू ना। हमरे लाज लागत है। अच्छा, लाज लागत है। ठीक बा, जब पैसो भेजे त बताऊ हमहू का। ठीक बाटे चाची। हाँ। दुनो जने मिलके पार्टी करा जाए। और का? तो हाँ, एक है समझत हूँ, मम्मी तो कोनो काम के नहीं है। हाँ, केथा लायक हइन हाथी यस। जाई नहीं, कतौ देखत होइहैं, अबे जर बुतई हैं। हाँ, जा, जा। ये तो एकदम भतार गाड़ो पगलेट के पगलेटे हइन, इनके दिमाग उमाग बाटे ना। चला, यही बहाने हमरो दिन लौटा बा। 5-5 हजार रुपया अगर ऐसे रोज मिला करे, हम तो सरकारी मास्टराइन इतना कमाए लागब, ओनहू से ढेर कमाब हम तो। या भतार गाड़ो ऐसे करें, खूब बतियाए बतियाए नोट पे नोट हम्मे दें खटाखट। का करत हऊ छोटका? हाँ, आ जाओ लुक लुकाई के। कैसन लुक लुकाई? दस। ऐसे भतार गाड़ी से का बताई, एक तो एकदम महा बकचोदे बाटे। अब हाँ बताई दे, कुल उठो की नहीं है माई नहीं तो। कैसन उनके बिटिया के पीछे हरदम पड़ी रहत हो, तो बियाह करबू का ओकर? कैसन उनके बिटिया के पीछे पड़ी रहत हो? भतार गाड़ो के हम का करे बियाह कराई, बियाह कराई कि बियाह तोड़वाओ? बियाह त हमरे बिटिया के होई, एकदम बड़वारे घरे। अच्छा, ज्यादा उड़ा जिन, सही से रह, नहीं त हमहू अलगिया जाबे ना त अपन पौ खाऊ। जब से अलगियान हऊ, हमही बनवत हई हऊ, तू हुरत हऊ। तो का भाई, छोट हऊ बनैली है? हाँ, बनैले है। चलो ठीक भाई, बनवा खा, हम जात हई, अम्मा काम याद आई गे बा। अच्छा, तोहे उहे सुने वाला काम याद आई होए। इनके संगे त हमार जरनई बा, हाय भतात काटऊ। चीयर्स। भतरा गाड़ी आए ना, इतना देर से माई बोलाए है, अउतो ना आए हैं। चला, उन्हें का पता कि बियर बा, ठंडा बा, उन्हें पी पी के तो हम बर्बाद कई देबै। जेठानी के बिटिया हन, बहुत जेठान उड़त रहिन ना, हमार बिटिया मास्टराइन बने, मास्टराइन, नंबरी पियक्कड़ न बने तो कहिहैं का भतार के गाड़ा, नहीं तो कौन हमार बिटिया बा बही बिलाए जाए, बहे बिलाए तो उनकर बिटिया 10 ठे लवंडा गाँव के लहाए देबे, यूज कइ के छोड़ देहैं, यूज एंड थ्रो होइ जइहैं। कल के जब देखारू आए ना, तब इन्हें समझ में आए, कुल इनकर बिहावे हम बिगाड़ देबे। का भा चाची? अरे बिट्टी, आई गऊ। हाँ। ये देखा, 5000 वाली पार्टी। ई का हुआ है चाची? ठंडा है। ई कवन ठंडा है? नंबरी ठंडा है, बहुत महंग मिला था समझू, 500 रुपया के एक बॉटल ठंडा है ना, ई हमरे बिदा है? हाँ, हाँ, तोहरे बिदा है। पी? आज एक ठे पिया, कल तुम्हें 10 ठे लाइक देबै हम। सही में चाची? हाँ, हाँ। कहत है ना, एक ठो वीडियो बनाए लई जाए, तू पियत रहा ना। चला। हेलो गाइस, तो आप सब देख सकते हैं, हम और हमार बिट्टी पियत हैं। बहुत मजा आवत आटे। बियर पीबे तब तो बिट्टी में मजा आए, कैसे मजा आइ जाए? भतार के गाड़ो पियत नाहीं हैं। हाँ, चलिए गाइस, बाय बाय, तब तक बने रहिए मेरे इस नए ब्लॉग में। चाची, बहुत कड़ुआ लागत, काहे की परी। कहाँ कड़वा बाटे? गटइये जार देता एकदम। जार वार नाहीं देता, पी तू पहिले। कहत है ना बिट्टी, अच्छी चीज हरदम सबका कड़वी ही लागत है। कहावत में एक ठू बाटे, अब अहाँ केहू के सही कह दे तो ओकर गणिये जरि जाए। जैसे हमार मम्मी समझते ही ना है, हम उसे प्यार करी थे। हाँ, प्यार तो तू का होत ई? ई का होत रे बिट्टी? ठंडा चाची दिहिन मम्मी पिए बदे। ई ठंडा हवइ? हाँ, ठंडा है। ठंडा हवइ भतार की काटी? 500 वाला। 500 वाला हमका चूतिया बनवता है। पकड़ त मोबाइल, ले पीऊ ठंडा, ले पीऊ। हाँ, पीऊ, पीऊ, ले, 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 मुँह भर ले पी के। ई ठंडा पियत हू, हमरे बिटिया के दारू पियावत हू। कैसन दारू पियावत हई? अनपढ़ हऊ, तुहा का पता ई ठंडा है? छी, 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 का रे? इहे कुल करबे, किंगफिशर मारत है तई? दारू है मम्मी, हम ना जानत रहे। चाची तो कहीं कहीं ठंडा है, पी तो का ले। कहे है ना, चाची के लगे जिन रह कर, छिनार है ई 72 किस्म का, भतार की गाड़ी, जैसे अपना वैसे हमरे बिटिया के बनाए। कैसन छिनार है? तोहार बिटिया बड़ी नगद का बाटे का? हमार बिटिया नगद त बटबे की, तोन्हन त फाटत रहा था ना। सोचत हन करे बिटिया कितना खराब कई देई। हाँ, तोहार बिटिया त बा 18 भतार लइके घूमत है। हाँ, तोहरे भाई के लइके भाग रही हमार बिटिया ना। हमरे भाई के लइके काहे भतार गाड़ो भगियन के खुदे 18 भतार बाटे। एनही झोटवा नोचे, एनही भतार गाड़ू कहे रहे, चाची के लगे जिन जाऊ, जिन जाऊ। आए कि चाची के लगे ठंडा पियत हईन, ई ठंडा हवई? रुक, तोरे बापे के फोन कइके बतावत हई ने। उ नदिया गाड़ा गाड़ उठाए के वही पैसा, पैसा भेजे जाता, भेजे जाता, यहीं ये बर्बाद होता हिन। ए नहीं, अपने नैहर एक लड़के से बतियावत रही मम्मी। हाँ? करे रे? ई भतरा खाड़ी तौर हमारे झोटी झोटा जैसे अपना नचवाई देता। सतरही भतरही बाटे, वैसे हमरा बिटिया के समझे बाटे। कहो भतार गाड़ो, हम कहिए तो बदिवाए है। कहते ले ले, हमरे मोबाइल से फोन लगा ले, पैसा मंगा ले, बहुत अमीर है उ। यही कुल करही है। तोका त समझाए रहे ना, आई काहे नाई माने या? तोका त हम समझाए रहे ना, ई देश भर एक छिनार है, एकरे लगे नाई जाए के जरूरत, का चपनी रहे, हाँ? हे मोटकी, कैसन देश भर एक छिनार रे? कुकुर भाई हैं देश भर एक कहाँ नाई छिनार। पकड़े तोका, मड़ा हम त उठाई लई गया रहा रहित्या। उठाई के लई गया रहा, घेराई लई गया रहा, तब तक कहू गई रहे लहसुन मांगई। लहसुन मांगई गई रहू, भाटा हेरत रहू। बड़ी या, उहे तोहे जानी था तू कितने पानी में हऊ। हमरे बिटिया के बर्बाद करता हूँ। एक के हमरे औलाद में तोहन के देखा नाई जात रहे, इहो खाई नौ बे, ले खाई नौ, ले खाई नौ, ले, तोरे समानवा मार के बहाई देई क्या? बहाई दे तो काहे, तोर बिटिया बहावा लायक बाटे, समझू? ये तो तोहन चाहत है कि हम अपने लड़कन के काट मारी नाई, यही तोहन चाहत है ना? हम का के तभी द चाहबा काट मारी नागिन है, नागिन। जहर डाले चली आवत है हर जगह। जो कतौ से जहर चूस जाओ नैहरे जाए के। जहर कम होई गए होए अब। तोसी भल त सड़म्फवा बाटई। ना कही ओका तोरे मलगाई दे, ओ छड़ी रहिन मामी। कहो अब ना बतइबू, भतारे के साथे स्कूटी लइ लइ उड़त रहे। कैसन? बताऊ तू काहे ना? कैसन स्कूटी लइके? तुहे नाई पता बा, जौनपुर तोहार बिट्टी गए रहिन पिज्जा बर्गर खाए। सेंटर करा हुई पेपर देवे गई रही है। बताओ का कहत हईन तोर चाची रे? ये झुटुआ बरगत हईन। गई रही हमार बिटिया, तोर का फाटा था? हमार बिटिया एक के संगे ना 17 के संगे जाए, तोरहन का का फाटा था छाती रे? हाँ, जब देख के पैदा करे है, बियान है, बाढ़ा ताटे देखब, कितना ओका पर्दा के अंदर रखत है। वो तो हम रखिन लेब, जब मतरिया ऐसे बाटा घाट घाट के पानी पिया तो बिटिया पीबे करे जब बिटिया सामने। ना, 10 पतरी में खाए के हमारी ना आदत बा। हाँ। चल रे, ए भतार गाड़ी चल। एका छिनारी के रहई दे। भतार गाड़ो नहीं तो चोरी, ऊपर से सीना जोरी, जैसे लागत बा कि हम 18 भतार लाइक घूमत है, इनकर बिटिया फरार भय रहत है, तो हम का कही है? सत भतरी, सत भतरी, ऊ सत भतरी, उनकर माई सत भतरी, भतार की गाड़ो नहीं तो। अरे साला, इहो सारा 500 रुपया में पानी फिर गए। न जनी कहाँ से आई गए मोटकी हथिया। जाए दे, कौन सा हमरे भतारे क कमाई रहा, ओनही के बॉयफ्रेंड दिए रहा, सोचे रहे मजे के दिना तक कमइबे, खइबे खूब मस्त, पैसा उड़ाइब खटाखट। लेकिन यहाँ पे हाथी आए मारिन कुल कमवा चौपट कई दिहिन। एका बटोर के फेंक देई, वरना अब हाँ के अरे दीदी, का बटोरत हौ छता पे? कुछ ना बटोरत हई। ई का हवे कांच ओच? अरे कहत हई ना, उ हथिया आए रही, मार झगड़ा खीस पकड़ाई गए हम तो। का भया है? अरे उहे उनके बिटिया के जौन सिखावत पढ़ावत रहे ना, वही बिदा। हाँ, अच्छा भवा, हम तो तोहे कहत रहे ना, पछताबू बाद में, बेइज्जती होइ गई तोहार। बेइज्जती तो होइ गई बाटे, लेकिन जाए दे, अब काउ करी। हाँ, तू बहुत बनत हऊ ना, हमहू तोहसे अलगे होबइ, हम ना बनाई खियाई पाइब, इतना दिन ना खटब। अब तू छोड़ देबू का हमका? तब का ना, तू ऐसन हऊ, हम बाद में हमार बेटा बिटिया होही, तू इहे कुल सिखउबू? नाही ना सिखउबा, का करे ये सिखाउब हम। अच्छा जा। ले भतार के गाड़ा, सो दुई पैसा के प्रॉफिट के चक्कर में यहरो से गए, वहरो से गए, कुकुर होई गए, ना घर के रहे, ना घाट के रहे। जे।